ये बतावा, हाँ। का होई सब यार? यार, पाटीदार बारात आवत बा ना? हाँ। ओमे कुछ करे के बा, चला। हाँ, तो हमको जुगाड़ करवाइया हूँ। मार करवाओ ओमे, चला तू। अरे बाप रे। चला। ए, काका बहुत दिमागीदार है। अरे, तो जानता है। अभी मजा आएगा ना। चला क्यों? कल पाटीदार की बारात आवत बा यार, और सुना, लेगा ले ले जा, अभियान जान ले, डीजे मार करे के बा। हाँ। बाराती सारे जितना आई है, सब मारे के बा। ऐसा हंगामा करे, आ सुना, जानता है, ला यो पकड़ा। हाँ। एका जाया जितना तोहार साथी संगति और होए, डीजे साथ दुआरे के पहिले पहुँचे के पहिले मार होई जाए के चाही। आ जानता है, एका पकड़ा, इनका समझ जा। पकड़, पकड़, पकड़ जा। ले, सब ठीक है, ले। यार, ले, जाओ, ले। हम गाड़ दे, हाँ? ले, ले। सीधा मर्डर हो जाए। हाँ, ना, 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 मर्डर जिन करे, नहीं, बे, कहाँ से, जो ना, नई उमर है, मर्डर हो जाए। इतना भयंकर मार होई चाही कि लागई। सब चाहे जोन कह दिया, मरे नहीं पावे ना। पूरा पट्टीदार के बारात कल से ना कुछ गुजरे के चाही। एकदम लाला आतंक मचाई जाए पूरे बाराती में, ठीक है? इतना सारे को मारे है ना। हाँ। सुना, दुल्हवा सारे जोन पैसवा दिन जाए के देसी दारू खरीद ले, और सारे जबरदस्ती पिए, जो मड़वा में पहुँचे, बारात दुआरे से लौट गया। ये सारा दरुआ भाई। हाँ। चला बेटवा। चला।